गुज्जर तो गुज्जर, जिसको हम मारेंगे वो हो जाएगा उज्जर। चलो। माँ भवानी। का पकड़ा था? अरे समनवा कहाँ पकड़ा था? साले मार दे गोली। अरे समनवा कहाँ पकड़ा था? निकाल। निकाल ले। हाँ, साहब, साहब, तिरंगा, हाँ, तिरंगा, हाँ, तिरंगा, साहब, तिरंगा। तिरंगा हमारी शान है। सिपाही, सिपाही। मुनीम, ई बतावा। हाँ मालिक। कहाँ चला गए है, तोहार पता नहीं लागत गया है। अरे हमारा पता का बताई, हमरे साढ़ू के लड़के भ रहा, उहे ग रहे निकास रहा। साढ़ू के तोहरे लड़के भ रहा है? हाँ, हमरे साढ़ू के लड़के भ रहा, उहे निकास रहा, उहे ग रहे। अरे मुनीम, बुढ़ाई गया, साढ़ू के भ रहन कि सढ़ुआइनी के भ रहन? हाँ, हाँ, सढ़ुआइनी, सढ़ुए के तो कहा जाए, साढ़ू के पहले आवत है। हाँ, सढ़ुआइनी के लड़के भ रहन। ई बतावा, एक दिन आवत है, तू चार दिन अउबे नहीं करते। का करी, उहे नेवतवा पाए रहे, जानत हा, ठंडी पेल के पर गए हैं, हम कहे जाई, कोई खस्ता हमहू ली। अच्छा। हाँ। खस्ता खाता है? हाँ। तो तू तो खस्ता खाता है, ये तोहरे न कहे से इतना हम पैसा बाँट दी, एको पैसा अबे मिला ना है। अरे, जब मिलबो न करे तो कहाँ करिहैं हमारे लड़के कंडा बिनिहैं? अरे, तो का करी मालिक, रोज रोज दौड़त ही उनके लगा। अब केहू के मनसेधू मर गया है, तो केहू के ठंडी में गोहूँ नहीं न, केहू के चाउर नहीं न, लड़के उपवास करता है, तो कहाँ तो हमार तो है कर्जवा देंगे। अब हम कुछ ना जाने, हमार लड़का इतना पढ़त है, पढ़ाई में खर्चा लागत यह है। अब हमका जरूरत यह है, पैसा वसूल के लायक द्या। ठीक है मालिक, चलत ही भाई कहा। और जे ना देत होए, तो बतावा, हम चलब भाई। नहीं, नहीं, हम जात रही है ना। तो जा वसूल के ले आवा फिर। यह देखा, एमा सब लेहे है खाता बाही। करत करत मालिक बुढ़ाई गई। तोहरे बाप का कहे, तोहार कहे, तोहरे माई कहे। का कहा साले? अरे, हाँ? जौन कहत रही कमवा धमवा, सर सामान लाए देत रहे। सामान का पहले नाम ले लेवा करा। हाँ, जौन कहत रही, लाए के उनका पकड़ाए देत रहे कि। फिर वह बोले जाता है। नहीं, मतलब सामानवा। हम कुछ ना जानी, जौन पैसा है जितना, हाँ। हमका पैसा मिले के चाहिए। अच्छा, मिले, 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 और मिले। ना मिले, जे ना दे, सोझे न दे, टेढ़े दे, ना हम चली। नहीं, नहीं मालिक, हम जात रही। और ना मिले पैसा, तो गाड़ी में तोहरे गोली मार दे, अरे नहीं, जान ले, हाँ। नहीं, नहीं मालिक, नहीं मालिक, हाथ जोड़त रही, हम जात रही, तुरंत अब हैं सारे देंगे ना कैसे? हाथ लेके आवा जा। हाँ, जात रही हम मालिक। जा। जय शंकर। जय शंकर। हम सब लेके आऊ। हाँ, सब लेके आ जा। सब लेके आऊ, तोहका पकड़ा। जा, कहाँ साले के? आज एक एक ठे बुढ़ाई गए ना, तो बताई हम। पूरा नौका रहे, यही बरे। कुछ समझ में ना आवत बा, का करी हम, कुछ समझ में नहीं आवत है। चली, आज पैसा न मिला तो आज जबरदस्ती इनसे पैसा लेके जा। चौकीदार कहाँ से आवत बा? यार, बा, पैसा मांगे आवत बा ई। पैसे मांगे आवत है। ए बूढ़ा। हाँ। पैसा इतना दिन होइ गया रहे। हाँ। और ओकरी बाद 10,000 दिन रहा, 1 लाख पहुँच गए। पैसा लेवा जा। वो तो 50,000 कहत रहन। 1 लाख पहुँची है या। ओका तू खाबे का? पैसा लेवा, पैसा। पैसा अभी नाहीं है। नहीं, मालिक आई है ना। जौन बड़ी टांगे रहा, तन मरिहे तो से ली जा। अच्छा। हाँ। 50,000 तो बा। का 1 लाख भय बा, 1 लाख लेवा। कहाँ से देई, हमरे है ही नाहीं ना। नाहीं, नाहीं तो गहना गिट्टी लेवा। काहे गहना गिट्टी लेई? ओका लेवा, ओका बेच के दे मालिक का। हमरे है ही नाहीं ना। तो जमीन लिख दे। काहे लिख दी ना जमीन? और का? ना देब। कैसे ना देबू? ना देब। हम आ जाए ही लेके जाओ। अच्छा। हाँ। लेके जा। अंगूठा लगाओ यहाँ पे। हम ना लगाउब। कैसे ना लगाउब? ना लगाउब। कैसे? हम ना लगाउब। ना लगाउब। ना लगाउब। हे? भाग भगवती, भाग, भाग भगवती, तो हाथ गोड़ करके आया ना हो गया। तो कथी जा, पूरा पारे तो। जमीन सब हमार होइ गए। जा भगवती जा रे नहीं की। लइ जाए, भगवती माई लइ जाए, हाथ गोड़ करी, एक्सीडेंट होइ जाए, बिला जा, मर जा भगवती गाड़ी, जैसे हमार जबरदस्ती हो, और हमार लगवा ले है। हमका लूटे, वैसे तोका केहू रास्ता में लूट ले, भगवती गाड़ू, तोका लूट ले। गवा अबे लौटा ना है पैसा लइके, का बताई? मालिक, ले पकड़ा। का पकड़ी साले? अरे पैसवा। पैसवा के नाम लइ लेवा करा पहिले। हाँ, पैसवा, पैसवा, पैसवा। पाई गया? हाँ। का करी हम लेका पकड़ के? अरे पैसवा लेबे ना। ऐसा करा हाँ। कि जितना बार लग जाए बैंक में जमा कर दिया। अरे हम बैंकिया में तो जमा कर दे मालिक, पहिले एकर तू गिन के ना ले है, हाँ? अरे वैसे दिही से बुढ़िए रही, जल्दी से झोलवा में भरे लइके चला आए। तो केथा बरे तू मुनीम बना है, जो हमहिन के गिने के है, केथा बरे तोका मुनीम रखे ही हम। मालिक हम खोली देखबे। का देखा सारे? पैसवा, पैसवा। रजिस्टर उहे दिखावा बस, पैसा ना हाँ। करे क्या है? उहे रजिस्टर दिखावा, कितना पाए यहाँ। का करबे रजिस्टरवा निकाल के? देख के, रजिस्टरवा देखबे तो तू पगला जेबे, तोरे चक्कर आ जाई। काहे का? हाँ, मैं इतना हिसाब लिखे यही कि तू देख के तोहरे पगला जाबे। तो ऐसा करा, तू रजिस्टरो रखे रहा, पैसो लग जाए जमा कर दिया। हाँ। रजिस्टर अपने पास रखा, हाँ। पैसा लग जाए जमा कर दिया बैंक में। कहा तही मालिक, जौन तोहरे माई दे रही वो जमा कर दे। पैसवा? हाँ, पैसवा। पैसवा के नाम ले लेबा करा साले। हाँ, पैसवा, पैसवा। हाँ, लग जा जमा कर दे सब। हाँ, जाता ही। जा। तो अब जाइए, जा। जमा कर आए? जा, जमा कर आए। जय शंकर। आगे से जाया, हाँ। केहू जान न पावे ना तो केहू छोड़ ले। हाँ, सही कहता मालिक। एका एकदम ऐसी जगह धई लेब ना कि केहू देख ही न पाए। देखा घुसत बा। साले, बुढ़ाई गया तू मुनीम है, और ना तोहका बताए कि भाई यह देखा डाल है कि हाँ, तो जा और जमा करके आया। हाँ, जौन तोहरे माई दे रही वो जमा कर दे। जा जमा कर दे, हाँ, और कायदे से जाया। हाँ। हाँ। तोहरे माई लेकिन मालिक बहुत अच्छी रही, हमका बहुत जानत मानत रही, बहुत देत रही। का देत रही साले? अरे खाए पिए के सामानवा। जात है जय शंकर। जय शंकर। 26 जनवरी आवत बा। जी सरदार। और अबकी जौन आटे आतंक फैला दे के है। ओकरे बाद जे पैसा न दे, लूट ले, जे न दे, गोली मार दे। जी सरदार। ठीक है? ठीक, ठीक। तो तैयार हो ना तुम लोग? जी सरदार। तैयार हैं। सुनो, तुम जाके वहाँ देख के आओ जी सरदार। कि कोई आ रहा है कि नहीं रोड पर। जी सरदार। गुज्जर तो गुज्जर, हाँ, हाँ। जिसको हम मारेंगे वो हो जाएगा उज्जर। चलो। क्या हुआ बे? कहाँ पे कोई आवता? चलो, चलो देखा जाए। चलो। चलो, लूट लिया जाए। जय माँ भवानी। जय माँ भवानी। चलो, चलो। ए, ए, लूट ले, पकड़। ए, के है? ए, के है तू सबे हो? निकाल पहले। निकाल जौन रहे हो। के है तू सब? एक करके देखा। ए, से, ज्यादा मत बोल, हम सब डाकू है, डाकू। कौन साढ़ू? हमार साढ़ू। ए, काल ये लगा बंदूक इसके पीठ पर। क्या ज्यादा बोल रहा है? देख, इसको तलाशी करो। तलाशी करो। तलाशी करो, तलाशी करो, कालिया। साले क्या फूल रहा, फूला है? बंदूक लगा तब डराएगा। अरे, कुछ ना ले। ले तलाशी इसकी। अरे, हम कुछ ना ले, ई साहब। मार दे गोली पिछवाड़े में। मार, मार, साहब, हम मार, मार, मार। एक, दो। रुक जा। मार, निकाल, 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 निकाल। अरे, उधर जा। निकाल, नहीं, गाड़ी में गोली मार दे बेटा। अरे, हम कुछ ना ले। अरे, कहाँ पकड़ा था? अरे, समनवा कहाँ पकड़ा था? साले मार दे गोली। अरे, समनवा कहाँ पकड़ा था? निकाल, निकाल ले। हाँ, बता रहा था मैं। ये साला झूठ बोल रहा था, हमारा गलत समझे। हट, हट। चलो, भाग लो। एक लूट ली इनका। हाँ। अब आका फोन आया था अभी, अब हमको जो तिरंगा दिख रहा है ना वहाँ पर, अब वहाँ तक हमें तुम्हें कब्जा करना है और तिरंगा उठा के फेंके का है। ओकरे बाद मोर तबाही करे के पूरी तरह से। जी सरकार। तबाही, तबाही, तबाही। चलो, चलो सरदार। चलो। अरे राम हो, लूट लेहन सारे, बर्बाद होइ गए। हैं, अबे यहाँ तो ना, अरे राम हो, अब कौन मुँह देखाउब हम मालिक का? अरे राम हो, सारे मार बाबा है, सब लूट ले। अब कैसे होए? हमरो कमइया लाई गे सारे। अरे राम हो, भागा है साहेब, ये कतो पुलिस चौकी ना देखात है, सब लूट ले। अरे सारे भागा। अरे साहेब, अरे बाबा, काहे गाड़िया तरा आ गया था यार? अरे। ये कौन है भाई? देखा साहब, ये है नहीं, आइए। क्या बात है, क्या बात है? उठ, उठ, उठ। अरे, क्या हुआ? ए, बस, बस, संभल, संभल, अरे, संभाल के, अरे, संभाल के। अरे, अरे, का? आवत हाँ, आवत हाँ। दारू लेके के आवत है? हाँ, पहला था। कौन? कौन? अरे साहेब, डाकू मिले रहे हैं। क्या हुआ, कुछ बताएगा? अरे डाकू, डाकू। डाकू? हाँ। तो डाकू डेरा गया? सब छोड़ो। शांत रहो। बताइए ना डाकू। बस, बस, बताओ, का भा? अरे, ई गलत बात अरे, है। शांत रहो। साहब बतला, साहब। शांत रहो, शांत। बड़े साहब बतला, साहब बतला, बड़ा साहब। क्या बात है, बताओ। बताओ। आराम, अरे पहले, साहब। पहले धीरे धरो, धीरे धरो। क्या बात है, साफ साफ बताओ। अरे साहेब, हम आवत रहे, हाँ। चार पाँच ठे डाकू मिले ना। कहाँ पर? वहाँ वहीं, रस्तवा में। रस्तवा में? हाँ। जो आगे जंगल है? हाँ, हाँ, जो जंगलवा में। अच्छा, अच्छा। अब वहीं में सब हमारे लइ ले हैं। लइ ले हैं? हाँ। क्या लिए थे? अरे, पैसा ले रहे। अच्छा? हाँ। कितना लिए थे? अरे, बहुत पैसा रहा। कितना था, बताओगे? अरे, रहा हमारा 50,000। 50,000? हाँ। कहाँ तू 50,000 लेके जा रहा था? अरे, 50,000? बियाह पर रहा, बिटिया को वहीं निकरो आए रहे। अरे साहब, इसका कंप्लेन लिखवाओ। साहब, गरीब मनई। चल छारे पर, चल। अरे साहब, अरे, ए साहब, लागत है इनका निहुराग मार। साहब, वो उतना ना है। हाँ, हाँ, बोलो। अरे बे, प्लानो कर रहे हैं। तो प्लान का? प्लान नहीं होता है, तो साहब? प्लान करते होंगे। प्लान, प्लान, प्लान। बॉर्डरवा बहुत तिरंगा है, वहाँ तक चढ़ जा, पेल दे। अरे अच्छा? साहब। ये बजा के हमारे तिरंगा तक आएंगे? साहब। अरे साहेब, हाँ? तिरंगो लइहैं, तोहरो लइहैं। हमार क्या लेंगे? अरे पैसो। पैसा हम कहाँ लिए हैं? बॉर्डर पे इतना सुरक्षा टाइट कर दो, ठीक है ना? अरे साहब, निचका न देब हियाँ तक। डर लग रहा है? नहीं साहब। बिल्कुल डरना नहीं है, एकदम तिरंगा जहाँ पूरा एकदम घेरा बना दो। अरे साहब, अरे साहब। साहब नहीं ले, डाल दे। साहब, अपने भारत के तिरंगा झुकाई नहीं दे, हम शान है भारत के, हम भारत में जब तक हम हैं, तब तक तिरंगा जिंदाबाद। नहीं झुकेगा। भारत माता की जय। भारत माता की जय। तिरंगा ना झुकाई दे। काहे रो रहे हो यार? आतंकवादी आ गया था। हम आतंकवादी आ था। आने दो, चाहे जो आ जाए, ये हिंदुस्तान है, यहाँ से कोई बच के नहीं जाएगा। साहेब कहा था दादा? अरे साहेब, इतनी बड़ी बड़ी लहर है ना, हम ऐसे बिल बनी। ये क्या बोल रहा है? जा, जा, मुनीम, तुम जाओ घर, ठीक है ना? अगर तुम्हारे हिम्मत हो, चलो बॉर्डर पे। अरे नहीं साहेब। साहेब, अरे हम मुनीम, हम सेठ जी के घर छोड़ के आते हैं इनका, हम जा रहे लेके। चलो। हाँ, हमका रेल देते, पहुँचाए, पहुँच जाई। चलो, तुम चाय जा रहे हैं पहुँचाने। बैठो, ये डर रहा है चौकीदार, लगता है तभी भाग गया। सरदार रुको, पानी पी लूँ मैं। पी लो, पी लो। पियो, जल्दी जल्दी पियो। चलो, आ जाओ, चला। यहीं रुक जाओ। रुक जाओ। साहेब। क्या हुआ, क्या हुआ चौकीदार, क्या? हाँ। के आया? अरे, वो रही सब मोट, मोट। मोट, मोट? हाँ। डाकू आ गया क्या? गोली, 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 गोली। गोली, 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 साहब, गोली मार दे। साहब, ओका हम मार, मोट के, साहब, मोट के हम मार। मार, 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 मार। बचा, बचा, बचा। सरदार, उसको गोली लग गई। कोई बात नहीं, लड़ते रहो, लड़ते रहो, लड़ते रहो, लड़ते रहो। सरदार, मार उसको, उसको मार, मार, मार। मार, मार, मार। अरे, रुक, हमें मार। दोनों साथी मारे जा चुके हैं। हाँ, सरदार। लेकिन फिर भी तिरंगा तक कब्जा करना है। चलो। चलो। तिरंगा तक, चलो, सिपाही। साहब, मारो उसको। साहब, गोली लग गई। साहब, तिरंगा, साहब, तिरंगा, साहब, नहीं, साहब, चला जाओ, साहब, छोड़ दो, साहब, छोड़ दो। पोजीशन लो, पोजीशन, हाँ, सिपाही। साहब, जो तिरंगा थामो, साहब, साहब। मार, मार, चौकीदार को गोली मार। मार कालिया। साहब, गोली लग गई। मार, मार, सिपाही, मार, मार। गोलियां के, डरना मत। अरे, गोली, अरे, अरे। मारा, मारा। मार सिपाही गोली। अरे साहेब। अरे यार, अब अकेले हम क्या करें? अकेले हैं, तिरंगा को नहीं देंगे। अरे सरदार, गोली लग गई सरदार। अरे सरदार। कालिया। अरे सरदार। कोई बात नहीं कालिया। अरे मैं तिरंगे तक कब्जा करके रहूंगा कालिया। अरे तोहरे हवाले है तिरंगा। हाँ कालिया, हाँ। तिरंगा। हाँ कालिया। तिरंगा तक कवर कइले है। ठीक है एकदम। कालिया। हाँ सरदार। अरे सरदार। अरे। एकदम पर तिरंगा तक चले यार। एक को नहीं छोड़ेंगे। अब तिरंगा के ऊपर कब्जा हो जाएगा। तिरंगा, तिरंगा। हाँ, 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 साहेब, तिरंगा, साहेब, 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 तिरंगा, साहेब, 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 तिरंगा, साहेब, तिरंगा, साहेब, तिरंगा, साहेब, तिरंगा। तिरंगा हमारी शान है। सिपाही, सिपाही। तिरंगे के ऊपर कब्जा हो चुका है हमारा। हिंदुस्तान जिंदाबाद। क्या है, जिंदा है कि मर गया? मर गया। मार के साहेब। चला था हमारे देश पे कब्जा करने। हमारे देश पे कोई कब्जा नहीं कर सकता। जय हिंद। जय हिंद।